की कोशिश काहे नहीं करतू, हैं? तुम्हरे बप्पा कही रहे तो कौनो सोच समझ के कुछ कहत होइहैं कि घर मा शादी ना करो, हैं? गए हैं, सब घर द्वार देख के चले आए, सब कुछ देख के चले आए, रहन सहन, हैं? आपन उनके कौनो बराबरी, कौनो मेल जोल नहीं ना, यही खातिर मना करा जात हुआ शादी खातिर। तुम्हरे बाप जौन करिहैं, का हुआ अपने अकेले बिटिया खातिर गलत करिहैं? अरे कहूँ अच्छा रिश्ता घर द्वार देख ढूंढ के अपन शादी ब्याह कर दीन जाए। काहे वो लड़का के पीछे पड़ी, काहे वो घर द्वार वो ठीक नहीं ना, कुरिया छप्पर रखे के तो रहा दे। हमार अतना बड़ा घर द्वार आलीशान बना, ई गाँव मा यहाँ नाम रोशन है, हैं? एक लंबरदार है तुम्हरे बाप, और तुम जाए के वो घर मा रिश्ता करी हो, हैं? जौने घर का कौनो नाम ना गिराम, ना कौनो पहचान, हैं? देख लियो मम्मी, एक बात हमहू बताए दे, हम बार बार कही, फिर से कही, हम करबे तो उही घरे शादी करबे, उही लड़का से करबे। हमका और कौनो रिश्ता ना चाही, ना कौनो हमका बड़वार घर का चाही। हम एक दूसरे से बहुत प्यार करी थे, हमका उही घर मा रिश्ता करे का है। नहीं समझा बिटिया नानी, हम फिर से कही थे, बार बार कही थे, उही घर मा अगर तुम बियाह करेव ना, तो पछतावा के अलावा कुछ मिले वाला नहीं ना। यही लिए कही रहन, तुम ई प्यार व्यार के चक्कर मा ना पड़ो। प्यार का भूत खाली दो चार 10 दिन रह जात, वही की बाद ही जब घर गिरस्ती चलावे परत ना बिटिया, तो सब पता चल जात। खाली प्यार से पेट नहीं भरतई। हम मानित कि घर द्वार हम देखियन, लड़िका देखियन, कौनो कमी नहीं उनके घर मा, लेकिन उनके सोच, जौने हिसाब से उनके घर मा पैसा है और नौकरी चाकरी उनके बाप कर रहे हैं, वह हिसाब से कुछ नहीं, उनके घर मा कुछ खर्चा 1 रुपया नहीं करत, बहुत कंजूस हैं और बहुत पता नहीं कतने पुराने जमाने मा जियत ही। वही घर मा तुम एडजस्ट ना कर पाई हो बिटिया रानी, तुम एक लंबरदार की बिटिया हो। हाँ, तुम्हरे घर द्वार देखो कतना नीक बना है सब कुछ, काहे खातिर उ घर के पाछे परी हो, हैं? मानित उ लड़िका मा कौनो कमी नहीं ना, लेकिन उ घर मा जौन है कि तुम एडजस्ट ना कर पाई हो, ना रह पाई हो। अबे हम फिर बताए दे, सोच समझ लियो। अरे पापा, हम सब एडजस्ट कर लिया बे। तुमका पंचन का ना बस हमार प्यार नहीं दिखात है, बस खाली पैसे दिखात कि अच्छा घर। तुमका का लागत कि गरीब लोग? गरीब नहीं न, उनके बाप अच्छी नौकरी करत, सब पढ़े लिखे परिवार सब भी है, लड़िका मा कौनो कमी नहीं, वह जौन है कि नौकरी पाए गए तो काहे लिए? हाँ, मानी कि तुमसे गरीब हमार जौन है लड़िका वाले, ससुरे वाले, लेकिन ठीक है, हम कमा खा लेबे। अरे बिटिया, काहे समझे कोशिश नहीं करतू है? गरीबी अमीरी के इमा बात नहीं ना, इमा बात उनकी सोच का है। भले वही कमात है, अच्छी नौकरी चाकरी सबके, लेकिन उनके घर मा देखेन जाए वही दिन गएन तब, हैं, ढंग से उनके घर मा चाह दीन तो वही स्टील के गिलासे मा, का पता का नहीं रहती पिछली सोच है, हैं? 1 मीटर तक का नहीं लगवाए। भला आजकल के जमाने मा गाँवनों मा यहाँ को जौन है बिना बिजली के नहीं रहत है, हैं? बिना बिजली के ना तो उनके घर मा पंखा है, कुर्सी टेबल तक का नहीं, खटिया मा बैठा के चाह पानी दीन। अतनी गर्मी मा यहाँ, हियाँ तो तुम कूलर पंखा मा रहतू है, कैसे एडजस्ट करी हो? अरे बच्ची, समझ लियो, समझे को तो नहीं, बाद मा बहुत पछताई हो। हाँ। तो जानियो बिटिया, प्यार से पेट नहीं भरते। प्यार आज जइहो बियाह करके, दो चार 10 दिन मायने रखी, फिर वह जब चूल्हा चौका मा जुटी हो ना घर गिरस्ती मा यहाँ, तब तुमका हर चीज समझ मा आई बच्चा। हमका कौनो एतराज नहीं, हम बियाह कर दिया भाई, बाकी हैं तो ई गाँव के हम लंबरदार। अब बियाह करबे तो मनई हमहू को थू थू करी कि का जनी कौने घर मा करी आए, अपने लेवल अपने बराबरी मा इंसान करत है। लेकिन चलो, तुम्हरी खुशी खातिर हम कर दई एक बार सोच के, तब बाद मा यहाँ कौनो बात विवाद बनी, ना रह पाई हो, एडजस्ट ना कर पाई हो, तो और आफत ही है कि नहीं? तो ठीक है, एक बात तुमहू पंचे कान खोल के सुन लियो मम्मी पापा होन, हमहू अपने आप जौन करे क होई जौन करबे। बिटिया रे, ए बिटिया। देख लिहा, ई तो बिटिया अपने आगे जिद पकड़ के बैठ गए, समझावे कोशिश करी, समझे में उतरे नहीं। अरे समय के साथ साथ धीरे धीरे वो समझ ही जाई, समझावे कोशिश करो, हमका अपने बिटिया के ऊपर पूरा भरोसा है। बस ये हमका तो यह डर है कि कहूँ असना हुए गलत कदम उठाई ली अपनी जिद के आगे, और कोनो बात नहीं। अरे काहे टेंशन लेतू है तुम, नीतू की मम्मी? का हुआ, काहे बुलाए नीतू? देखो यार, मैं मम्मी पापा ना ब्याह के लिए मान नहीं रहे, चलो मंदिर में चल के शादी कर ले चले। का पगला वगला गई का? तुमका पता का कही रही हो? देखो हमका सब पता है, अगर तुम हमसे सही में प्यार करत हो तो शादी कर लियो चले। तो ठीक है, हम अपने अम्मा पापा के मर्जी खिलाफ कर रहे हैं, लेकिन हियाँ से लइके जाबे तो तुमका वही घर मा जौन जौन हमार अम्मा पापा कहिहैं सबको घर भर वही ढंग से रहे के पड़ी, उनके बात माने के पड़ी। अबे तो हम कर ही ले रहे हैं उनके बिना मर्जी के, अब मनाई देना लिया, अब बाद में तुमका उन्हें के मर्जी चले के पड़ी। काहे से कि हमें हियाँ भाई परंपराएं हैं, जौन घर की बहुएं परिवार की जस रहती हैं, वैसे सब बहुएं का रहे के परत है। हाँ, हाँ, ठीक है, कौनो बात नहीं, चलो। कम से कम तुम्हारे साथ ही तो रहबे, नहीं तो हमार पापा कहूँ आउ अंते बियाह तय कर रहे हैं, हम अंते ना जाबे। चला, जल्दी जल्दी बाइक लेके चला। हाँ, आप बियाह वियाह करके तुम्हारे घरे बस जाइन का है। चलो, जब तुम जिदे पकड़े हो तो चलो फिर, अब हमारे हिसाब से ठीक नहीं लागत। अब का ठीक लागत, का बेकार लागत, अब ज्यादा नाटक वाटक ना करो, नहीं हम जान जाबे तो फिर झूठिन का दिखावा करे, खाली प्यार का नाटक करके। अरे समझे कोशिश करो, हम यही मारे नहीं कही था, हमारे घर में तुम रहब तुम्हारा मुश्किल हो जाई, तुम रह ना पाई हो नियम अनुसार। अरे अब चली हो तुम। पतोहिया रे, हो पतोहिया। हाँ सासू अम्मा बोला। दूर पछा, दूर पछा, थोड़ा दूर होके खड़ी हुआ कर। हवाई महल हस, हवाई जहाज हस आवत है। एक तो ऐसन मोट भैंसी, भैंसी हस है, कहूँ गिराई विराई दिए तो। लिया, अब तो ठीक है सासू अम्मा। ई बता पहिले, सरिया में गोबर परा है भैंसीवा के, हैं? आज गोबर ओबर नहीं बहाई का रे बटोरी के? नहीं अम्मा, हम तो बटोर के बहाए हन, का पता भैंसीवा फिर जौन है गोबर कर दिहिस हुए। तो फिर कर दिस तो फिर दोबारा लइके जाओ, जाओ बहाई के आ जाए। अरे अम्मा, बे घाम है, दोपहरी में ही कैसे जाई जौन है कि पाँव ऐसन जरत ही। पाँव ऐसन जरत ही, चप्पल अप्पल नहीं का रे, चप्पल पहिर के लइके जा। हम हजार बार कहि दी ना, भैंसी गइयन के जौन है सरिया में गोबर करकट ना रहे, एकदम साफ सुथरा रहा करें। हो सासु झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई देना, चाहे अलगे कई देना, हो चाहे अलगे कई देना। सासु झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई देना। ए सासु अम्मा, हम तो कितने प्रेम से तुम्हरे साथे रहित है, लेकिन तुम्हार समय न रावा करतू है। अरे लोटा लइले, थरिया लइले, लोटा लइले, थरिया लइले, अलगे कई देना, हमरे नैहर के बटुइया हमरी वारी कई देना, हमरे नैहर के परतिया हमरी वारी कई देना, सासु झगड़ा ना मचावा, चाहे अलगे कई देना। ए सासु अम्मा, देखो बढ़िया बढ़िया गाना सुना न तो हंस दिया। अरे हर समय नर्रावा काहे करतू है? सास पतोह हैं, दुई जने मिलजुल के रहा जाए। कुछ दिन में हमार देवरानी आई जाई, वहू कहिया जौन है कि देवर कहिया रिश्ता ढूंढ लीन जाए, सब जने साथे हिली मिली के रहा जाए। हमरे तो डरे लागत कौनी तना अम्मा के सामने। का कही, हम बिना अम्मा के पूछे जाचे बियाह कइ ले लायन है। अरे बोलो ना कि हम लोग आ गए बियाह करके। ए भौजी, भौजी हो। कहा काका, कहा, सोटा लेके, सोटा लेके आ रे पतोहिया हमार सोटा। ए अम्मा, कुछ ना कहा, हमका माफ कर दियो, मजबूरी रही माँ बियाह करे के। हम नीतू आही, इनसे बहुत प्यार करी शुरू से जौन है, लेकिन अर्जेंट में बियाह करे के पड़ा। इनके पापा दूसरी जगह बियाह करे जात रहे हैं, हमका माफ कर दियो अम्मा। बात सुनो अम्मा, मजबूरी सुनो हमार। हम कहेन पतोहिया तोहसे सोटा लेके, सोटा लेके आ जल्दी से। ई काया करके आवा बिना मर्जी के हमरे, हैं? ई घर परिवार में नाक कटाई दिहिस लौंडा। हे सासू अम्मा, ए हाथ जोड़ित है। अब देवर अब नादानी में गलती करिन लिहिन त फिर ये उनका बिचारी के बिटिया का गलती है, हैं? बिटिया का गलती है? उका का पता हमरे घर में कौन नियम, कौन कायदा चल रहे अपन जौन है कि अब आइन गए बियाह करके तब का करी हो? अब का करी हो सासू अम्मा? आराम से जौन है कि अब अंदर बैठाई लियो, बोलाई लियो, का करी हो फिर? अच्छा मनइन कहिया बाद में पूरे गाँव वालन का खवाई पियाई दीन जाए। ठीक है रे, सुन लिए गोलुआ, हमार बड़की पतोहिया कहत ही लिए तोहिका अंदर आवे दे रहन, अच्छा छुछुंदर का लइके जौन आए, ठीक है? आ एक बात कान खोल के सुन लिए, ई छछूंदर का जौन लइके आए हैं ना, हमरे घर के नियम कायदा कानून के अनुसार ना चली, नियम के विरुद्ध चली, त जान लिहा फिर हम कौन हाल करबै। का कह रहे सासू मम्मी, छछूंदर कह रहे हमका? ई भी स्वागत करे के चाही, पहली पहलवार आए तुम्हरे घर में। अबे तो तोहिका हम छछूंदरिन कहे ना, अब देख आगे आगे का कही था फिर। समझाई ले रे बेटा, ना लइके तो चला आई छछूंदर का बियाह करके। 70 बार कही तो समझाई लेने, पाँव ना रखे दिया, उल्टे पाँव लौटा दिया भाई। अरे देवर, तुम नादानी तुमका कैसे को कही दी थी इतना बियाह करे का? अरे बढ़िया बताऊ तू, हैं? लड़की पसंद रही तो हमहू पंचे धूमधाम से हंसी गाय के नाच कूद के, हैं, बियाह करा जाता, काहे ऐसे अपनी आपा कर लियो? अरे कुछ न कहा भौजी, सिचुएशन ऐसी आइ गया है कि हम अब का करी, घर में कुछ नहीं बताई पाए। इनके मम्मी पापा जबरियन कहूँ बियाह करावा जात रहे, तो ये कहिन हमका आज करे के ही लग्गे करे का, वहाँ घर के से भाग के ही शादी करिन बिना मर्जी के अपने महतारी बाप के। अब इनका यही घर में ठिकान है, वो कहूँ नहीं। अच्छा ठीक है, चलो आओ, नियम कायदा सुनाई दिहो इनका देवरानी कहिया, ठीक है? अच्छे से बियाह कर लिहिन। अब ई जींस पैंट वंट ना पहिने और साड़ी वाड़ी पहिर के, अब मूड़े पर पल्लू अल्लू लइके इनका रहे परी घर में, काहे कि घर में नई नई पतोहिया होती तो सब यही तरह रहती हैं। और अच्छे से रहे परी और घर में सब काम धंधा बराबर साथे मिलके अपन जौन है करवावे परी। अरे ठीक है भौजी, अंदर भीतरे बैठाओ चले, अच्छा, और कुछ खाए पिए के दे दियो, बहुत जोरन से लागी भूख। ठीक है, चलो, अच्छा, चलो बैठो, चलो भीतरे चलो। आओ देवरानी आओ। धीरे धीरे पाँव धरा हो दुल्हनिया, बाजे ना पैजनिया। चलो, अब जौन होइगा तौन होइगा देवरानी, अब का करिहो फिर, हाँ? बियाह कर लिहा तब रहक तो परबे करी, आओ, आ भीतरे आओ। सुन लिया नियम कानून कायदा, हम तुमका पहिले न समझाई दीना, हमरे घर में अतनी व्यवस्था नहीं ना। भले हम लोग कमाई दमाई तो अच्छा कमाई थे, लेकिन हमरे घर में हमरी अम्मा कहती कि जतना जौन है गाँव से जुड़े रहो, जतना गाँव के नियम कायदा कानून से चलो जौन है वह ठीक है, ज्यादा सुख सुविधाएं यहाँ नहीं ना हमरे घर में, बिजली तक का नहीं ना हमरे घर में, जान लिहो। हाँ, बैटरी वैटरी से मोबाइल उबाइल चार्ज कर लीन जात। आ हियाँ अम्मा के नियम कानून कायदा से ई घर में रहे के परी तुमका। आज 3 दिन होइ गए नीतू के पापा, लेकिन आज तक का तुम पता लगावे नहीं गए कि हमार बिटिया कहाँ गई तो गई। हम कहे न वही के बारे में बात ना हुए के चाहिए ई घर में, एकदम बात ना हुए के चाहिए। अगर चली गए तो चली गए, और चली गए तो यहाँ हम जानित कहाँ के गए, हमका सब पता है। लेकिन हम ना फोन करबै और ना हम घरे जाब और ना वही गाँव जाब, कदम रखब। अपने मन से भाग के बियाह कर ली, हमार नाक कटाई दीहिस, तब दोबारा ई घर में वही के लिए जगह नहीं। हाँ, पता कर लिए एक बार फोन से, अच्छा हमका बात करवाई दियो। हमार बिटिया है, हमार करेजा, हमार करेजा धुक धक होत, एकदम फाटा जात है। हम कहि दीन नीतू क महतारी, वह लड़की से दोबारा ई संबंध मा बात नहीं करे, और ना वही लड़की से बात करे का। हमरे लिए वह मर चुकी, हम वही के लिए मर चुके हैं। हमार बता, पूरे गाँव भरे में बदनामी कराई लिहिस, भाग के बियाह कर लिहिस। हम 70 बार समझान कि उस लड़का के साथे बियाह नहीं करे, उ घर दुआर हम देख ही आयन, तुम्हरे लायक नहीं, हमरे लेवल मा नहीं, हमरे मैच नहीं करती सब, हमरे बराबरी का रिश्ता नहीं, लेकिन नहीं मानी तो जाए, अपने आप भुगते जाए। दोबारे ई घर मा कदम रखिस तो हमसे बुरा कोऊ होई ना। अरे थोड़ा तो रहम करो, का तुम्हार नहीं मन होत कि हम अपनी बिटिया से बात करी? हमका पता है अंदरे अंदर तुम्हरो मन होत होई, लेकिन का करो, अरे कहि दियो ना कि हम अपने बिटिया के मन होत हमका बात करे के। चुप्पे से एक बार मिल आई चले, केहू जानी हिया? मिली आई के बात करतू, हम हियाँ फोन से बात करे के मना कर रहन, और तुम कहि रहे मिली आई चले। इहमा तुम्हरी गलती है, अपनी बिटिया का हियाँ तुम समझाए बुझाए नहीं पायो। इतना कहन के वही समझाए बुझाए के डांट धपक के रखो, लेकिन नहीं, खोपड़ी चढ़ाए रह्यो, करिए गलत काम। अगर तुम वही घरे बियाह कर दिए तू, तो काहे के भी गलत के काम करते हैं? कई बार तो वहाँ हाथ बार बिनती करिस, "पापा वही घर मा बियाह कर दियो, अंते न करबै।" तो तुमहू तो अपने आगे जिद के आगे माने हो है। कबो कबो महतारी बाप कहिया लड़कन के बातें सुन लिए के चाहिए। लड़कन के आगे महतारी बाप का झुके के परत, कबो कबो झुके के परत है। अरे कैसे झुकी जाई, जब उई घर मा हम जान आयन, हर स्थिति परख ही सोच समझ ही आयन, तो कैसे झुकी जाई, हैं? प्यार सब कुछ नहीं होत है, वो प्यार 2 दिन मा निखर जात सब। जाई था हम का करे के। अब जब बात करई है अपने फोन से तब ही नहीं करी पाउबई। चलो सुबह होइ गई, अपने जेठानी के साथे खाना वाना बनवाए लइ जाए। का बाबा जेठानी दीदी, हमका देख के इतना चौंकी काहे गई? अरे चौंकी गयन कि जल्दी से जींस पैंट वैंट उतार के जल्दी साड़ी पहिनो जल्दी से, ना हुए तो धोती वोती हमसे लइ लियो। बताइन नहीं का देवर जी? अरे बताइन तो है, लेकिन हियाँ ई घर मा ना तो जेठ है हमसे बड़े, गए वही बम्बई कमाए, और ससुर नहीं ना, तो कही के आगे साड़ी वाड़ी पहिरी अपन, ठीक है पहिरे दियो, हियाँ कौन मनई बैठी, हमार मन से अधुन तो है। अरे लेकिन सासू अम्मा देख लइ गई ना। ई का या पहिने रे? हम काल्हिन मना कर दीन रहे गोलुआ से कि का समझाए दियो छछूंदर कहिया, हैं? ई को कहिस ई पैंट वैंट पहिरे के बनियान ओनियान? साड़ी लपेट के आ जा, नहीं बहन बतउबे तो ई का स्वाटा स्वाटा। पर सासू मम्मी, अरे सासू मम्मी पहिरे दियो ना, हियाँ को बैठे। आ जेठ जी तो बाहर कमा, ससुर जी है ही नहीं तो पहिरे दियो। अब कई दिना तो कई दिना ई घर मा हमार घर हुआ, हमरे हिसाब से रहे के पड़ी। जाओ जल्दी पहिर के आ, बड़की पतोहिया, एका साड़ी दे लपेट के आवे। जा, ठीक है, ठीक है सासू मम्मी। चलो बच्चे, मैं साथे चलो, धोती पहिरे चले। हे भगवान, ई घर मा अपने मन से कहू कुछ पहिरी नहीं सकत है। हाँ, ई बड़ी मनमानी करे, अपन राज चलई है ई घर मा। हम पहिले न बताई दीना, बियाह कर लिहो, मनमानी चलो छोड़ दीना, माफ कर दीना। अब आई अपने मन का करी है, हैं? आया जौन है कि अपने मन का चलई है ई घर मा। देखा सासू अम्मा, ले आन, देखो। हाँ, तनी नीक लाग रही मनई धारन, इतना रहा करो। थोड़ा धोती कहिया जब बहारत आउ तो ना, एका उठा के मूड़े पे धर लिया, सर पर से पल्लू रख के रहब सीखो ई घर मा, ठीक है? आजकल की बिटिनिन कहिया बियाह करके अइहे नहीं कि उनका शौक सिंगार निका नहीं लागत है, कि काहे बरे बियाह कर लेती। अरे चलो ठीक है सासू अम्मा, अब तो पहिर ओढ़ी लीस बिचारी जौन है कि अब तो ना कुछ कहा हो, सब बढ़िया सिंगार विंगार करा के ले आयन। आज इनसे खाना बनवा कह दिया पूरे परिवार के घर का। तीनों हमरे पितियौत जौन है कि सबका अपने सासन कहिया नेवता दिहन, सबका खाना वाना बनाए, 15 जनन के खवावे। 15 जनन का खाना? सासू मम्मी, हमका खाना बनावे नहीं आवत है। हमारे घर में तो हमारी मम्मी ने खाना हमेशा बनावती रही। का कहे पतोहिया, खाना बनावे नहीं आवत है? जब खाना तोहिका बनावे नहीं आवत, साड़ी लुगा पहिरे नहीं आवत, तब बियाह काहे खातिन करे रहे हैं? को कहा रहे तोहिका बियाह कर ले? अरे देवरानी, इतनी बड़ी होई गई, अपने घर में खाना वाना नहीं बनाए कब? नहीं जेठानी दीदी, हम तो खाना नहीं बनाए ना। और का है ना कि हम घर की अकेली रहना, हमरी मम्मी उम्मी सबको बनाए देती रही, कौनो चीज की कमी उमी रही नहीं ना। चूल्हे में खाना बनावे परी, वहाँ 15 जनन का पता है, नहीं बनावे आवत तो जाओ सीखो जाए। चूल्हे में? चूल्हे में आजकल खाना को बनावत है गैस छोड़ी? चूल्हे में, हमरे घर में चूल्हे में खाना बनत है, गैस वैस में खाना नहीं बनावा जात है। है न, अत्ती लंबरदार नहीं कि गैस में खाना बनाई, है तो पैसा का भवा। हमरे घर में शुद्ध खाना एकदम लकड़ी कंडन वाला खावा जात है, समझ गई? ज्यादा इंग्लैंड की बिटिया ना बनाओ, हियाँ जौन है तुमका चूल्हे में बनावे परी, नहीं बनावे तो अपनी जेठानी साथे जाओ आ सीखो जाए सब कुछ। धन्य है, अतना कमात तुम्हार बेटवा, अतना ई घर में पैसा कौड़ी है, तो एक गैस नहीं, सिलेंडर नहीं भराई सकते तुम पंचे। अतनी गर्मी में यहाँ चूल्हा फूंकी अब बैठ के। हे देवरानी, ई भी तो ना कहा बच्ची, हमहू बनाई तो चूल्हे में, ये घर का नियम है, ई घर में चूल्हे में खाना बनत शुद्ध एकदम खावा जात है, समझ गई? दूध माठा घी सब घर में बनत, भैंसी हरा सब पाले हैं, और जौन है कि आराम से सब शुद्ध एकदम गाँव वाला देहाती एकदम नियम है ई घर में। यही लिए तुम पंचे बहुत पिछड़े हुए। सही हमार पापा कहत रहे कि उ घर में बियाह ना करो। अब तो आइन के हम पछताई थे। सही हमार पापा कहत रहे कि प्यार से पेट नहीं भरत बिटिया, उ घर में ना जाओ, उ घर मा ना जाओ। आज का अपने बाप के बात माने होइत ना तो कौनो लंबरदार की बिटिया ही लंबरदार के घर मा बेही होइत। लेकिन टेंशन ना लियो सासू मम्मी, हम अपने पापा से कहि के ना सारा दहेज हियें, एसी, कूलर, पंखा, फ्रिज, वॉशिंग मशीन सब मंगवाई लेब, जौन जौन हमरे घर मा व्यवस्था, लंबरदार की बिटिया हिन, सब मंगाई के घर मा यूज करब। अबहिन फोन करे देइत है। ठीक है, लइके आवे दे तुम अपने बाप महतारी का यहाँ सामान, तब हम बतलाबे। अरे तो का बतलइहो सासू मम्मी, तुमसे तो खरीदा खरीदी ना जाई, हैं? इतना पैसा होते हुए भी इतनी कंजूसी। लेकिन हम दिखाई द्याबै, हम दिखाई द्याब कि कहीं भी तो जौन है, ई जौन है कि रहा जा समाज मा, यहाँ पैसा हुए के बावजूद ना हुए तो उनका मजबूरी। जब है तुम्हारा बेटवा इतना कमाई रहा, तनख्वाह पाई रहा, तब इन्हों ना तुम यूज करो कुछ। अरे बच्ची देवरानी, तुम तो बड़ा बोलतू, टिपी टिपी पटर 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 पटर। अच्छा, खाना बनवाई लिए, चलो चलो आओ। खाना चूल्हे में बनवाइए हमार जूती। अच्छा, अच्छा, चलो ठीक है देवरानी, तुम लंबरदार की भाई बिटिया आई बड़े घरन की, जाओ अच्छा बैठो जाओ, हमहिन बनाए लई। देखी आज अपने मम्मी पापा से बात कर ली, जब से आन बियाह करके आज तक का बात नहीं करेन, लेकिन बहुत बड़ी गलती करेन। सही मम्मा पापा कहत रहा बियाह न करो, वही घर मा बहुत पछतइहो। हेलो, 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 हाँ बिटिया। मम्मी, कैसी हो? अरे बिटिया, अरे तोइका यही करे के रहा तो बताई देती, इतनी बदनामी बेइज्जती, अपने बाप का नाक कटाई दिए। आय, पूरे गांव भरे का लंबरदार तोर बाप, नाक कटाई दिए नाक। अभी घर मा तोर बाप तोइका कदम न रखे दई बच्चा, ई भी तो नहीं करे चाहत रही, तोइका बहुत बड़ी गलती करी गए। ए मम्मी, अब तो जौन गलती की ना केबे बहन, बहुत पछताई थी घर मा आई के। सही कहत रहे पापा कि घर में बियाह ना करो। ए मम्मी, तुमका पता है, चूल्हे में खाना बनावे के हमारी सास कहती, बताओ इतनी गर्मी में कहूँ चूल्हे में खाना बनावत है? तो हमहू कही दी ना, हम कहे ना टेंशन ना लियो, जितना दहेज का सामान है अपने पापा मम्मी से कही द्याब सब दई जइहैं। हाँ मम्मी, तुम हमार बात ध्यान से सुनो, ई घर मा नहीं हम मर जाबे घुटी घुटी के। ई घर मा जौन है कि जितना दहेज का सामान है कुल आल टोटल सब भेजवाओ, पठाई दियो पापा के हाथे। हाँ, और एसी पठवाई दियो, और कूलर, फ्रिज, पंखा, टीवी, वॉशिंग मशीन सब कुछ हुई है, टीवी भी कुछ नहीं ना। और तुमका पता है मम्मी, बिजली कनेक्शन वनेक्शन कुछ नहीं, पापा से कह दियो कराई दिया है, पापा के पास कौनो कमी थोड़ा ही है। ए बिटिया, तुम्हार पापा तो वैसे गुस्सा आते तुम्हारे नाम लिहे से, देखो हम बात करबै, मान जाए तो। हे मम्मी, पापा से कही दियो का अंते बियाह करती, दान दहेज ना दिया का परते। जितना दान दहेज हमरे नाम का अंते देती, वतने हियाँ पठाई दी, हमरे कामे तो आई कम से कम। हम बहुत हियाँ, बहुत एक ही दिन में परेशान होई गए, हियाँ कौनो व्यवस्था नहीं। तुमका पता है मम्मी, पूरे रात भर हियाँ बिना पंखा के सोए न, एक पंखा नहीं, नी घर में लाइट नहीं ना। अब दिया जलाए जलाए हियाँ सब खाना बनत संझा का हियाँ। अब वही मच्छर नोच लिहिन ना तो मच्छरदानी। अब कहा तो कहिहैं हम पंचे एकदम नेचुरल जिंदगी जीत, गाँव वाली जिंदगी। का करिया बिटिया, अब गलती करे तो झेले परबे करी, थोड़ा थोड़ा कष्ट झेलो, धीरे धीरे सब ठीक होइ जाई। का करियो फिर? आई मम्मी, हमार कसम है, पापा से बात करो, जल्दी सामान पठाओ हियाँ। आ तुम आओ, हमसे मिले आओ हियाँ। एक बात बताई मम्मी, हमार मनसेधू हमरे एकदम सास के कहे में, हमरे कहे में नहीं। कहा तो हम अपनी महतारी और जौन भौजाई भैया के खिलाफ नहीं जा सकी, तो हम बहुत प्यार करी थी इनसे। तो का हमार प्यार झूठा है रहा? हमरी खातिर तो कुछ नहीं सुनत, बियाह करके ले आवा बस ही। अच्छा ठीक है बच्चा, हम तोर पापा के समझावे कोशिश करबे, देखो। अच्छा मम्मी ठीक, हम फोन रखी, पापा के हल्दी से हल्दी पठाओ हियाँ। का या नीतू, हैं? कौन नौटंकी बतलाए रही हो? अबे बियाहे के तुम्हार एक दिन नहीं बीता, खाली एक रात भी रुकियो, दूसरे दिन पंचायत शुरू होई गए, हैं? हम बियाह करे पहिले न बताई दीन रहा कि हमरे घर में तुमका एडजस्ट करे के परी। बहुत सारी चीजें, बहुत सारी सुविधाएं हमरे घर में नहीं है, और ना तो कबो करिहैं हमरे मम्मी पापा होरी, पैसा होते हुए भी ना करिहैं। तो काहे लिए एक एक चीज बताई रही हो अपने घर में आए? और तुम का साबित करा चाहतू कि हमरे घर में पैसन के कमी? पैसन के कौनो कमी नहीं ना, समझ गए हो? लेकिन तुमका जस हमार महतारी कही रही, भौजाई कही रही, वैसे एडजस्ट करे परी घर में। ठीक है, हम तुम्हार बात मानी, टेंशन ना लियो, लेकिन ना कौनो सुविधा करो, लेकिन हम अपने पापा से कह दी ना कि घर में लेके आवे हमार दहेज का सामान, तो अपने दहेज का तो हम यूज कर सकी तो कम से कम। जब तुमका अपने बाप से दहेजे मांगे के रहा, तो भाग के बियाह काहे करे रहा है? निकी तरह से बियाह करतू, तुमका दहेज मिलते, तुमका का लागत है? ई दहेज ई घर में रखा जाई? वो तो देख ही लिहो, देख लिहो बे, दहेज लावे तो दे तुम्हारे बाप कहिया, देखो महतरिया रखती कि नहीं रखती। हमारी मम्मी नियम की बहुत पक्की, हमारी अम्मा, तुमका अबे पता नहीं ना। एक तो हम बियाह करके इतनी बड़ी गलती कई दी ना, लेकिन दोबारा हम अपनी मम्मी के खिलाफ नहीं जावा चाहिए। देख लियो, इतनी गरू गरू साड़ी हमका पहिराई दीन, न तो ई घर में पंखा का ठिकान, न तो कूलर का। अब बताओ, इतनी गरू गरू साड़ी पहिर के ऐसे रही? अरे कम से कम जींस टॉप पहिरी त रहन तो कम से कम ठीक रहत रहा, शरीर कंफर्टेबल लागत रहा हमका। अच्छा, तो हमरी भौजाई कैसे रहती, ई बताओ पहिले हमका। बहुत आखिर साड़ी लपेट के रहती हैं। अब बियाह करे से पहिले न बताई दीना रहा कि घर के हमरे नियम है, साड़ी लुगा पहिर के रखे के परी तुमका। अब तो कहे कि हाँ, हम सब एडजस्ट कर ले जाब। लेकिन हमका नहीं पता रही कि इतने कड़े नियम शासन है कि अपने मर्जी के खिलाफ हम कुछ नहीं कर सके। अब बताओ, इतनी सड़ी गर्मी में यहाँ चूल्हे में खाना को बनावत है, हैं? कहू गाँव में, कहू घर में देखे लियो जा, सबके घर घर गैस जलती है। ठीक है, जाओ भौजी के साथे खाना बनवाओ जा भीतर। जितना दिमाग की पंचायत में लगाए रही ना, उतना काम करवाओ तो सब समस्या का हल अपने आप सुलझ जाए। परेशान हुआ हम जितना दिमाग लगाए रही। तुम कहि दियो तो हम आए नहीं, हम आइत वाइत ना अपनी बिटिया के लगे, लेकिन सामान वामान कहे तो हम कहें चलो दहेज में तो वैसे दई, दूसरे घरे जाते तो लाओ दई दई। बिटिया, ओ नीतू बिटिया। मम्मी, ए पापा। अरे हमारी बिटिया। अरे बिटिया, कैसे हो? ठीक ठाक हो? देखो, जितना जितना सामान कहे रहा ना बच्चा, हम सब लेके आयन, ठीक है? हाँ मम्मी, तुम्हारा लाख लाख धन्यवाद। ए पापा, हमसे मिला नहीं है? हमका तुमसे मिले कौनो जरूरत नहीं, हमें शौक नहीं लागे। बस जतनी सामान हमका अंते कहूँ दिया ख्वाते, वही सामान हम दिए चले आन, बाकी हमसे तुमसे कौनो रिश्ता नहीं ना। तुम मिल भेंटा भई हुआ तो चली आओ ऐसी चुपचाप, इनके सामान दियो और चलो अपने घर का। बिटिया, कौनो बात नहीं, ई सामान धर लियो, ठीक है? देखो, वॉशिंग मशीन ले आन, कपड़ा पड़ा धोए लीन करे, फ्रिज ले आन, ठंडा पानी पिए का है, ठीक है? अपने घर में रही, हम कहे नहीं है, नहीं है, कौनो बात नहीं ना। पंखा वंखा लाए आन, रात में लगाए के सोए जावा करे। बाकी सामान टेम्पू में यहाँ वैसी लदी खड़ी है, और उतरवाई लिए दामाद बाबू। देखो, हमरी मम्मी का आवे दियो, ऐसे हम सामान नहीं ले सकित है। मम्मी जौन कही है, वह हम करब। हाँ, तो का सोचे समधिन? तुमका का लागत समधी समधिन कि हम सामान ना खरीद पउबे कौनो चीज? हैं? इतना हम गरीब इंसान नहीं, तुम लंबरदार होइहो अपने घर की, लेकिन हम सब सामान खरीद लियाबे। हमका कौनो शौक नहीं लागी, पैसा कौड़ी हमरे पास है, लेकिन हम ई सब सामान खरीदा नहीं चाहित। हम जसहन सिंपल साधारण, सादा जीवन उच्च विचार, वही तना हम रहा चाहित। हमका केउ बदले के कोशिश ना करे। हाँ, एक बात और कान खोल के सुन लियो, ई दहेज जबे लेइत जब अच्छे से समाज के सामने बियाह होते तो। अगर तुम्हार बिटिया हमार बेटवा अपने मन मर्जी करिन है, तो हम ई सामान दहेज का नहीं ले सकित। और दूसर बात यह समझा दियो अपने बिटिया कहिया कि आज के बाद कौनो सामान मांगे के जरूरत नहीं ना। इहकी खातिर हमरे घर के नियम ना बदल जइहें। हमरे घर के नियम के हिसाब से इका चले के परी, इका खुद बदले के परी। हम पंचे ना बदलबे इहकी खातिर अपन नियम, ठीक है? नहीं, बिल्कुल सही कहे समधिनी आप। आपके घर के जौन नियम रीति रिवाज चल रहे हैं, आप काहे बदलियो बिटिया खातिर हमें? बिल्कुल सही बात कहो, इनका खुद बदले के चाहिए अपन रीति रिवाज। सुन लियो बिटिया नीतू कान खोल के, बहुत लाख समझाएन लेकिन नहीं माने तुम। आई हो जबरदस्ती शादी करके आई हो तो आराम से अब निपाटो, तुम्हार जिंदगी तुम्हारे हाथे मुबारक होए। हम ये सामान लौटार के लेके जाए रहन, जब तुम्हारी सास नहीं ले रही तो जबरदस्ती उनका अपमान हम नहीं कर सकित। अब जस ई घर मा सब नियम चल रहे हैं, वही हिसाब से तुमका रहे के परी, एडजस्ट करे के परी। चलो यहाँ से। अरे लेकिन पर हमार बिटिया परेशानी हुआ तो देखो कई भी रहत रही महारानी बन के। पर वर कुछ नहीं, जब अपने मन मर्जी करिन है तो इनके चक्कर में यहाँ केउ अपने घर का नियम काहे बदले? सुन लियो कान खोल के, तुम्हारी खातिर हमरे घर के नियम ना बदले जइहें। तुम बदलो, हमरे घर के नियम के हिसाब से चलो। सुन लियो कान खोल के, जस अम्मा कहे हमरी मम्मी वैसे चलो। सही कहा थी लोग बाग, अगर बेटवा गलती कर दिए सब माफ, बिटिया कर दिए तो इतनी बड़ी सजा। तो ना तो ससुरे वाली ना तो नैहरे वाली रहन। सही कहत रहे हमरे पापा, सिर्फ प्यार से पेट नहीं भरे का है, लेकिन उनके कहा नहीं मानना तो भुगते के परबे करी हमका। हे देवरानी, रोआओ ना, अब चलो, अभी घर में तो रहन के पड़ी। अब अपनी मन मर्जी करे होए तो भुगते के तो परबे करी। कहे नहीं बहनी, और ठीक है कहा ना। शिल्पा मिश्रा बहनी कहिन ना, 9 मंथ वाली जो वीडियो बनाई थी उसका दूसरा पार्ट बनाए, तो बहनी आज नहीं बना पाए, लेकिन कल हम वादा करी थे पक्का वही का दूसरा पार्ट I. आप जरूर कल वाली वीडियो में देखियो। आज का तो यही वीडियो को एंजॉय करो, लेकिन कल जरूर हम लेके आए रहें। तो बहनी होरी, आपका यह वीडियो कैसी लगी, सब भैया बाबू लोग कमेंट करके जरूर बताओ। और दिव्या आरबीएल चैनल नाम है तो चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर लियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो। और हाँ, यह सुन लियो, आजकल की बहनी बेटी अपने आप मन मर्जी की शादी करी हैं तो इतना पछताई हैं और भोगी हैं।